भइल बियाह मोरे फूटल करमवा, सुनिला हमरी अम्मा हो, सुनिला हमरी अम्मा हो। एक तो मिलल हाँ। अरे मैं ऐसे क्या? अरे दादी क्या? अरे का पकड़े है कोनो? कहाँ से आ दादी गई? कहाँ पे था ना ऐसे कहीं घास है? तोहरे संगे का जाए बिटिया? तोहरे संगे जहाँ मम्मी मानत ही नहीं की। दादी अब मानत हुए ना मानत हुए, आप जानते ही हैं। ते तोहार सब कहा था, तू काम नाई कर, तू तो ऐसे है, वैसे माँ जान बन, तोहार सब बोलत है। तब हमार ननदी वैसे हो जाई है, कही जाई है ना। अरे दादी, हम सब संगे खेली था, कुछ न कही हैं। तब बुलाए? बुलावा नैन्सी के। ए नैन्सी, अंशिका हो? का माई? जाबू घास छोला? अरे नैन्सी, ये कहाँ रहे तै रे? हम घरे खेलत रहे। घरे खेलत रहू और हमरे किहाँ काहे ना आई होते? आवत थी ताऊ, तू गए हो अपने ननियौरे। ननियौरे ना आई गे रे बिट्टी, हम दुइये दिन रहे भाग आए। तो नहीं मारी मैं जियरे नहीं लगत रहा, कब ननियौरे दो दिन गए रहे, हम सोचे तू हऊ, देखे तू राय रहू, तो हम ना जाके रहे घास छीले। ला चल, चले देखो। घास छीले में खेला जाए। चला। दादी। घास छीले। जा घास छीले जाबू? हाँ। केका देबू घसिया, हमें तो बुरुओ ना आज है। हमका देही ना दादी। अच्छा, तो हम देखे। हाँ। अच्छा, जा, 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 छोड़। जल्दी आओ लिया के। हाँ। जा। चला। ए, दादी कैसे कुल पानी अड़ान भी है? अरे, भगवान बासत रहे, ये ना निसिया, हमार तो सलवा ले चल। ले पकड़। गिरे मत, आराम से पकड़े। चल। जाई दादी, छोड़ी आई घसिया। हाँ, हाँ, जा, जा, जा ना, चप्पल नाई पहने आई, डर लागत है। हमार नइकी मम्मी तो लतिया आवे लगी। क्या रे? ये दीदी। भैया खूब घास बा। उपार ले। अरे बाबा, नहीं, इसी हम बैठी तो ना घास कर, बहुत याद आवत है तोहन के। हे दीदी, हाँ? अगर तोहार शादी हो जाए, तो हमरे बिन कुछ ले आऊबू? हाँ, कुल ले आई, काहे ना ले आई। का ले, अच्छा, तू सभी का लेबू हमसे? जीजा, ये रसगुल्ला खिलाई। हाँ। एक नाई, तीन, चार ठे खिलाई। देखा, लड़कियाँ कितना मस्त मजाक करत हैं। एक ही खियबू, पाँच छह खिया ना, ऐसे मार छवा जिन थोड़ा दूसरे खेत हवे, ये वहाँ झगड़ा हो जब जाए। तक पेट ना भरा, तब तक खिलते रह जाए। तो खियबू? हाँ। अच्छा, तोरन का लेबे हमसे? अब जवन दई दे, तवन नहीं है। बताओ, जवन लइको बताओ, हम तोका देवाई। हमें लहंगा लई लू। अरे बाप, हाँ। अब पूजा कर लू। और हार लई लू। अब तू का लेबे नैन्सिया? ये हम और चाहे। तू लेबू? हाँ। जींस लेबू कि काऊ लेबू, बतावा? हमें एक लहंगा चाहे। लहंगा चाहे? हाँ। ए नैन्सी, केकर खेतवा है रे, घसिए खूब बाटे। अब हम का जानी के। कुछ बोले ना क्यों? का? वो तो देखबे करिए जे कर होए। चला हम सब भाग के बचाए। चल तोर दादी हिन बचाए लेंगे हमें सबके। और ये कुत्ता भोंकत हमने के। अबे कुछ काट उट लेता। अब बियाह कहिया, बियाह कहिया पड़ा बा? हमार बियाह नवंबर में पड़ा बाटे, अभी बहुत दिन बा। पड़ा तो बताऊ तू ना आई। हाँ? अब तू सभी अउबे नहीं करते हो। अच्छा बताओ, तोर मम्मी हरकत ही का हमरे घरे आवत है? मम्मी हरकत ही है। पहले तो हम खूब आवत रहे, अब अउबे नहीं करते है, जल्दी जल्दी छोड़ दे कुल। काहे अब नहीं अउते हम? अच्छा ना, दूसरे खेत में जेबा, वो मैं देखो से लागू है, वो बहुत घर हुआ। का करी? देखो, कुकुरा बैठा हम बा। देखत हई तोहन छोल हल्दी हल्दी। अगर पकड़ा तो कह देबे नहीं लिए का जाए। जाए धोवा, तोर दादी आवत हन, केहू कुछ ना कहे। छोल ले। दादी जनते ही होई के कर है ना। जल्दी जल्दी छोल ले घास को। हिसाब से रहो, मिर्चो ले ली क्या? चल। हे, दूसरे खेत है रे, जल्दी जल्दी छोल ले, लेकिन कुछ काटे जिन ना, बड़ी बेइज्जती हो जाए। मामा। का बहिनी, तू आई हव, ऐसे खड़ी भई हव, हमार नातिन कुल घास छोलत हई ना। का भा दादी? तब तो सब कहबे करे, तू चेटिन हऊ, जगह चेटिन, जगह चेटिन हऊ। का भा? तू हमारे से घास छोलवा तो तू का खड़ी को मुजरा लेत हऊ, केका लखत हऊ? अरे ना, हमार दोस्त हई। हमें तो ऐसा लगा तू केहू लखत हऊ। हम केहू लखत हई? नहीं माई, इनका हाथ रही ले, जल्दी हमार घसी छिलवाई दे। और जोन जेकर होला तो चुआ डंडा नहीं तो हम बताई। उहे हम देखत रहे दादी। अच्छा चला जा घरे तू चले चला। नहीं, तू आज जाके आई है तो आराम से काम उन्होंने के मेहनत करवावा। तो चला छोड़ ले, ईद का हो जाए ना बेटी, चला छोड़। चला। चलो दादी, एक तो हमरे घरे केहू नाई मानत, तोहरे घरे से रख के भरोसा रखत रहे, तू ऐसे का ऐसे काम नाई करवा जाते। चला रे, चला, चला, चला तो हुआ। का जाई, जुड़वाई दू का जाई। हाँ, चला, चल, चला, चला, आके ई नाई बियाहवा, बियाहवा मांगू, तुहू खाबू रसगुल्ला छेना। अरे हम कहवर पहुँचब का तोरे घर आई रसगुल्ला खाए? तो घसिए छोल देती, कुछ हो जाता का? अरे तो ऐसा ना जांगर बचा जाते, तो छोलत हो तो नहीं छोलती। छोलत रहे हमहू, हमके दूसरे खेत है, हमके बिट्टी रच के लखत रही, लड़कियां ही ना समझ पाई। वो छोले ही लगे तो तोहाँ जरवल लागे लगा। हाँ तो चला आवा जा छोले है रात को। हाँ देखिए तो वहाँ ये चार गाड़ी गई हैं। के गरियाए? देखा खेतवा हउए, हाँ। जाए दे ना, छोले देबू जिन छोले दे, जा। अरे, ई तो हमार है, उधर। उन्हन डार दू बेचारी भाग गई। उन्हन हमसे बहुत पटा था, तब लिया के आए रहे। अरे, तो लिया के जा अंतवा छोला ना। अंतवा कहाँ जाई छोले? ये चौराई बाटे खेतवा में। उपार ले के, दादी चौराइए ले ले का हम? ले, तब तू ले जाऊ तो का बना, हमें देबू का सब्जी है? अब तू सब ना खात हो, बतावे जितना बड़ा बड़ा हो गया। अरे दादी, चार पेट बारह लाई खाए। लेते हम ना। अरे दादी, इतना निक चौराई पेड़ कहाँ पाए रहो? कहो दादी। अरे बोए है ये। अरे दादी तो ऊपर ही है। अब देखा, एक खतरनाक कह दो। हम ना खाए, भैंस खाए हमारे। अरे बोल मारे, मनई खाए दे बोए है ये। अरे छोड़, तू के खाए आजकल चौराई दादी? वैसे दादी तू खेती खूब करत हूँ ना? खेती ना करत तो करे के ऊपर से। के करे ना करत है। अच्छा दादी, जौन तोहार बड़की पतोह रही, जौन आंगनबाड़ी में पढ़ावत रही, हाँ। और तोसे झगड़ा होत का उनसे? झगड़ा कैसे ना होते है? सुनी था को तो हम मानती ना, और एक दिन बतावत रही कि हमार बुढ़िया बहुत हरामी बाटे, और लेकिन इनका लड़की दोनों हमरे संग देखा जौन आ रही ना बहुत अच्छी हैं। और आने बिटिया कुल हमार है ना, हमार नातिन है ना। चला खाओ का, चला। बात भर जाए। दादी चट्टे मार के वो तोड़ दे, तड़का दे भी नहीं होई है। तोड़ ले। तोड़ दे दादी। अरे अब हमरे फरिया तो बा, लाल लाल बा। लाल लाल। हमें देखात नहीं दादी, हेर दा। अब हम मचो तो हाँ तोड़ के तो ना भगाए दू बेचारी नहीं, हमार बेचारी बहुत साथ देती, बहुत काम करत हैं। अब का करी हम, ओकर मम्मी बाहर देख ले ना तो जिए ना दे हमके। दादी हो, एक ठे बात बताई। एक ना, चार ठे बतावा। जैसे सब कहत हन, घर एक बात केहू से ना बतावे के चाहे, सुना। हाँ, हम बोला। जवन हमरे दूसर आई है, माई है, हाँ। दादी मानती ना। कबो पेट भर खाना बनाई, रोटी बनाई हमही, हाँ। लेकिन कुल खाना जाए चोराई लेती दादी। काहे बदे? नाई देती ना। अब हम कैसी कही दादी? अब जान तू, ओनहु जब से आई हैं ना, तब से जौन हन हमरे पिताश्री, ओनहु नहीं पास में होइ गए हैं। वो तो दुनिया जानता है। हमार कहा ना जानती। जब मेहरारू दूसरा दे ना, तो लड़के खाली कहीं ना कि लड़कियाँ खोज के इनकर कैसो बियाह कइ दे, चाहे जौन जैसे पावा वैसे इनकर बियाह कइ दे, जौने लायक है तौने लायक। ऐसे केहू कहे चाहे? पागल हरकत है, बियाह जिन की है। लेकिन कइ लेहन ना, अब बाकी इतना पान लड़के सुंदर पान ना, इना से कइ लेहन। अब दादी हमें से बड़ा तकलीफ अच्छा। है। चला, जो ज्यादा पसंद कर, चला हमारे घर। चला दादी, पियास लाग, चला घर पानी पी। चला, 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 घर बाकी नहीं पिए, देखिए, चला। आओ। चल, चल। पता नहीं क्यों बटन दादी आवत रही, केहर चली गई। दादी। अरे आवा बिटिया, आवा, आवा। अच्छा। आ बिटिया, बैठे। अरे दादी। इतने मचुआ सो जाए? हाँ दादी, हो जाए। अब कहा थे दादी, बहुत हमें खर्च नहीं पड़ा था। हम तो सोचित ना हमार बियाह शादी हो जाए तो हम अपने घरे चली जाए, अपने घरे चली जाए तो वो आराम से रहतीन जवन हो गए। इतना खटवावत हिन, बतावा, आज के जमाने में केहू लड़की घर छोले जात बाटे? पहले तोरे से रात में रात छोड़त रही, लेकिन अब केहू जात है, लेकिन हम सब ढेर ढेर जने रहत रहे, एक जने दू जने थोड़ रही है, पाँच पाँच छः छः जने रही है, तने केहू कुछ कह ना पावे है। अब तो एक ठे देख के दू ठे लड़की देख लेंगे ना, लगिए नहीं सारा कराई है। अब जिन दादी, जावा हम करा। वो भी गई है, काव बताई, मैं कुछ समझ में ना आया। नहीं, जिन जावा करा, घर छोड़ा है। का बताई, हरदम भनभनात रहती घर, मेरे पसरी बा, हे ही करत बा। अब दादी ऐसे न कहे चाहे, कित्तो ना तोहरे कित्ते तू भाई, अपने तो रानी बन के करे, कौन कर समय बुढ़ाई जाइए, हीरोइन बन के घरे में आई बैठी हैं। अरे, कुकुर है, वे है वो। अच्छा, पनिया मांगे, पियबू पनिया? हाँ दादी, पियास तो बहुत तेज आई लाग बिटिया, बा। नंसी लेके आओ पानी बिटिया। के पिए माई? तोहार सहेली। बैठ बिट्टी। दादी कही थे ना, हमरे संग रहा, जब हम कुछ करे ना, खाली घूमे टाइम से रच के बोले, बस ये टाइम पास हो जात दादी। ऐसे सब जैसे तोहा कहा था, ऐसे हमारे उन्होंने कहा लागी। नहीं दादी, हम कहाँ ही ना थे अपने घरे ना बोला, इतना में ना जाती हमरे घरे, पहले जात रही ऐसे घूमत टारी संगे संगे बस। चला आवा करा, लिया जाओ करा का घंटा के, ज्यादा टाइम ना है। आओ भैया। कबड्डी अपन ना। चल, अच्छा, अच्छा, अच्छा। दादी, हाँ, बा। रच के हमने खेला खेल ले। जा खेल ले। घरा खेले ना देतीन दादी, जब से हमार मम्मी रही हम खूब खेलत रहे, जब से कुकुरिया आई ना, अरे तब से तो माई तो माई होती ना जो पैदा करत है। चला हो जाए। अच्छी बतावा, का खेलबू? कबड्डी। अरे मोर माई, इतनी बड़ी होई तू कबड्डी खेलबू? अरे दादी, है ना, हमें ना सिखाई था, जो ये आगे चल के ना कुछ बन जाए। अच्छा, कबड्डी खेले में का बनी है? अरे दादी, कौनो नौकरी होता, पुलिस उलिस जब भर्ती होत ना, ऐसे दौड़ धूप रहते, तो अब ऐसे दौड़त रही, हाथ गोड़ चलत रही, सही रही। अच्छा, जा। हम तो ना कहीं सवेरे आवा कर, तो ना चोर दौड़ा कर चकरोटे पे हम रहबे करब, लेकिन ना जा, जा, अच्छा, जा, जा खेला हाली से चली जाओ घरे। चल। दादी, हे ही कहा थे, अब आवत ही ले जाबे। धई दे इठिया। रुका, ये रख दे। धई दे। ये रखे जाबे। हाँ। अब इधर धई दे। चला दीदी, हम तो अपन नहीं भेरे, खेले तभी तो मैं चप्पल उप्पल धई है। हाँ। चल खेल तो दू मिली, एक रहो, हम अकेले। हाँ। चल, किधर रह, चल उधर ही रह। हम चली जाए। चल, के आए पहले? पहले हम आए। आओ, नहीं, आओ, चल, आओ, तो खेल चाहिए ना। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। अब का हुए? तू जा, ओमन जा, तू ओमन जा, ओमन जा। हमें खेला नहीं है। इमली के पत्ता चल चल कत्ता, दल्ले छू, दल्ले छू, इमली के पत्ता खड़ा दुपट्टा, दल्ले छू, दल्ले छू, दल्ले छू, दल्ले छू, इमली के पत्ता खड़ा दुपट्टा, दल्ले छू। गलत होइ गया। का बुआ? अरे दादी, देखा। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। आप जाओ, मन तू, ओ मन जा। अरे, हम जाई ना, अब तू आवा। हाय कबड्डी अड्डा तोर बाबू बुढ़ा, धरब तोर टंगरी, धरब तोर टंगरी। हाय कबड्डी अड्डा तोर बाबू।